के बैठा हौ? आय, पतोहिया का नाई जगाई है? मने जानत हऊ कि नई नवेली दुल्हन है, और छोटकी ननद आवत ही उनके परीक्षा लेवे खातिर, लेकिन उनके समझ में नहीं आवत है। हाँ, कौने घर के बिटिया लाई के घर में बैठा लिहू है? अरे बच्चा, भले तोहरे सब है, तोहरे पचन भले गरीबे घर के रहिउ है, लेकिन तोहरे पचन का इज्जत के मान मर्यादा रहा, सम्मान रहा, लेकिन उ तो बड़ आदमी के घर के हुए, ओके मान मर्यादा इज्जत सम्मान कुछो नहीं है कि कुछो हुए। हाँ बूढ़ा, हमहू के ऐसे लागत है कि ओकरे कौनो मान मर्यादा है ये नहीं बाई, कि कौनो मान मर्यादा है। अब हियाँ जा कहूँ तोहार छोटकी ननद आइ कर पहुँच गई ना, तो उनके तो लुगरी लइके भगही के पड़ी। हाँ, गुजारा ना होई यह घर मा कि गुजारा होइ जाए। अरे नाही अम्मा, इज्जत के सवाल है, दूसरे के घर के बहिन बिटिया लाई है तो उनहू का अपन गुण ढंग सिखाए देबू, वनहू दीदी बन जइहैं 4 महीना बाद। लेकिन अभी नई नवेली है तो कुछ उनका सहूर धरावे के पड़ी। अरे माई, कौने सोच गुन्ना में बैठा बाटियो? हैं? कौने सोच गुन्ना में बैठा बाटी जौन लागत है कि कौने ऐसन भारी विपत पहाड़े पर पहुँच गई है? अरे बिटिया, पहाड़े पर नाई पहुँची है, कपारे पर पहुँची है। हाँ, सुन लेबू तो दाँते तर अंगुरी दबाइबू, समझियो? अच्छा, ऊ कुल जाओ, जाए रहा दे मुँह मरावे। पहले ई बताओ कि जौन नई नवेली दुल्हनिया लइके आई है, कुछ ओकर रसम के तैयारी करियो है कि नहीं करियो है? कहे ना तुमसे कि नहीं है, 5 किलो मछली मंगवा लियो, 20 किलो गोश्त मंगवा लियो, तो कुल मंगवाई है कि नहीं मंगवाई है? अच्छा, का कही, फोनवा मिलाए के हम मटरवा किहन नहा, लेकिन ओकरे दुकानवा पर जाए के खातिर अब आज ही है, लागत है कि हमहीं का जाए के पड़ी। त हे माई, तनी जल्दी करा, काहे कि हमार लड़कवा भी भूखे बाटे, ओए खइबे नहीं किहे हैं, उनका स्कूले जाए के देर होती है, काहे कि बोर्डिंग में पढ़ाई के हम, त मास्टर कहे हैं कि अगर एक्कहु दिन नागा करवा देबू अपने लड़कन के, त हम स्कूले में फिर दाखिला नहीं ले देबै कि दाखिला ले लिया है। त यही के लेखा माई, जितना जल्दी हो पाए उतना जल्दी कराओ। हाँ। समधी तुहरी अमीरी, समधी तुहरी अमीरी, हमारे गरीबन के ख्याल कर्यो। समधी तुहरी अमीरी, समधी तुहरी अमीरी, हमारे गरीबन के ख्याल कर्यो। समधी तुहरी अमीरी, समधी तुहरी अमीरी, हमारे गरीबन के ख्याल कर्यो। समधी तुहरी दुई गैया, समधी तुहरी दुई गैया, हमारे बछौआ के ख्याल कर्यो। समधी तुहरी दुई गैया, समधी तुहरी दुई गैया, हमारे बछौआ के ख्याल कर्यो। समधी तुहरी दुई गैया, समधी तुहरी दुई गैया, हमारी बछौआ के ख्याल कर्यो। हे माई, अब ज्यादा देर ना कराओ, ज्यादा देर ना कराओ अभी, काहे कि दुल्हनियों का तैयार करे में टाइमवा लागी, तब जाए के कहूँ चूल्हिया पकड़ी। हाँ, तब आयन है, आए हैं, कम से कम ओकर परीक्षा लेवे खातिर हम आयन है तोहरे घर में, त हमहू बढ़िया से ठिकाने से ओकर परीक्षा ले ले कि का का ओकर माई बापा का गुण ढंग दे के पठइन है ससुरारी में, का गुण ढंग दे के नाई पठइन है। आज तो लागत है जाई भैंसिया पानी में। आज ये जवन या वही आई है ना, छोटकी ननद, इनके तो मरिहे कचूमर निकार ले हैं, कचूमर। ए छोटकी बहिनी, छोटकी बहिनी, हाँ, अरे हमरे भैनवा के का हाली है दादा, हम तो ओकर हलिये खबर पूछे में भुलाई गए न। हाँ। ए भौजी, जब तू अपना पैदा किहे होतू तो जनबे करतू कि हाँ भैनन के कदर का होते है, लड़कन के कदर का होते है, लेकिन तू पैदा तो किहियो नहीं है, तो का जान पइबू कि हाँ कौने लेखा होती है लड़के वाला। अरे नाही बहिनी, ऐसे नाई कहे के चाहिए। अबहीं हमार पतोह आई है, 4 महीना भई है, तो चरवे महीना में कैसे इतना जल्दी पेट से भारी होइ जाई? हाँ, बताओ हमें, चरवे महीना में फिर उनके हम देवरानी लाइके बैठा दिहन है। हाँ, तो ओकरे बाद में देखा अपन दुनहु जनी संगरी साथे गाड़ा में बैठी है, संगरी साथे घावा खाए के मिली जुआरा टुआरा। बहुत बढ़िया रही माई, कम से कम तोहरे मुँह के भाखा त लाग जाई कि ये क्या कहे, दुद्धा ठो साड़ी पहिरे के मिली। ना मझिलकी भौजी, पहिरबू सड़िया कि नाही हो? अरे छोटकी बहिनी, साड़ी का करबू, हमरे मर्दे का लइ लिहू, उनका लेबू त ज्यादा सामान पाइबू। आ सड़िया मा का रखा है, खाली एक ठो 500 के साड़ी ले लेबू, उतने मा छुट्टी होइ जाई। आ हमरे मर्दे का लेबू त ज्यादा सामान पाइबू। हाँ, कुछ दिन ले रही। इतनी हरजाइन पतोह है कि इतना है बेशरम है, कही का तनका सटियौते नहीं है, जवन आ जात है मुँह मा जवन बोल दियत है। हाँ। अरे माई, ऐसन कौनो बात नहीं है, ननद भौजाई के रिश्ता हवे तो इतना तो होते जाती है। माई ठीक है, तू जा चौराहा पर की लेके आओ मिटिया, और तबले हम मछरिया कटवाई थन। हाँ, और चूल्हिया जरवाई थन। ए छोटका, छोटका हो। हाँ दीदी, बताओ, का हवे? अरे तू अबहीं ले कहाँ हयो? तैयार भई है कि नहीं तैयार भई है? दीदी बस उठे नहाई है, बुरुस मंजन किहन है, कहे नहीं है कि दुइ लोटा फटाके नहाई ले, तो ओकरे बाद में कुछ करी थरी। जाए रहा दादा, तोहार छोटकी ननद आई है तोहार परीक्षा लेवे खातिर। हाँ, लेकिन तू अबहीं ले नहाई धोए के तैयार न भई है। अगर जे कहूँ आ जइहे ना छोटकी ननद, तो आज तो तोहार खटिया खड़ी बिस्तरा गोले कइ दिया है, समझेउ? का भई दीदी, काहे ऐसे तू भरवाए गई है भिनहवा भिनहवा? हैं? अभी 8 तो बजी है, कहूँ ज्यादा टाइम चढ़ गई है? देखा छोटका, तू अबहीं नई नबेली हऊ, और नई नबेली के वजह से बूढ़ा आ उनका बिटिया जौन छोटकी ननद नहीं हिन, दोनों जनी मिलके तोहार परीक्षा लेवा चाहती हैं। हाँ, देखा का का बनवावत हिन, का नाई बनवावत हिन। और हमें तो अपन मेहनत से, खूब खूब मेहनत से अपन बनायु, देखियो अपन नाम ना गवायु कि नाम कटवा दी ना के, समझियो? देखो बहिनी, हम तुहें अपन बहिन लेखा मानेन है, समझियो? इतना हमका समझावे के रहा भी अधिकार, त हम समझाए दिहन है, लेकिन देखियो, भरी महफिल में आपन नाक, अपने नैहरे का इज्जत ना गंवायु, ना नाक कटवायु। हाँ। हे दीदी, लेकिन हमरी त बनावे के अउते नाई है। हम जबले नैहरे मा रहेन, भौजी हमार बनाए बनाए दियत रहिन है दुनहु जून, ओकरी बाद मा हम ठूसत रहेन है, ठूस के वहीं दुआरा पर बैठी रहत रहेन है, त फिर पढ़ाई करत रहेन है। खइका पानी में हमार मन लगबे नहीं किहे, त हम बताओ कि आखिर कैसे बनाई दीदी, त हमार सहारा ना बनबू तू? अरे बहिनी, नाई जानत हऊ, जे नई नबेली दुल्हन आवत नाई हिन, उनका परीक्षा ऐसे कठिन तपस्या से लियत हैं। हाँ, इतने कठिनाई मा लियत हैं कि कोई सोच नाई पावत है। रोए दियावे के परत है, रोए दियावे के परत है दादा। हरहु बेजिया मा वैसे भय रहा का जीजी लागत है। ए छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया रे। हाँ मम्मी, का हुए? हे बच्चा, तोहरे लगे आए नहा, तू नहाए धोए के रेडी होई गई है? मम्मी जी, हम नहाए के कब्बे रेडी भए नहाए। हे बच्चा, तोहरे ई फूल के थरिया लायन है, और जाए के रहे शंकर भगवान के थाने पर जल चढ़ाए दियो, और वह जौन केरा सेव है ना, लड्डू मिठाई जौन है, तवन कुल वहीं के मंदिरवा में चढ़ाए के, और गोड़ धई के हुआं से चली आओ। हाँ, कि जतना ही जल्दी हम ससुरारी में पहुँचन है, उतना जल्दी हमार कनिया कुआरा भर जाए, और हमार बूढ़ी बूढ़ा अपन आँख फैलाए के देख लियाए। हाँ, अपने लिहड़ा हजरा के। हाँ, हाँ, ठीक है मम्मी, हम अबहीं जाए के शंकर भगवान के दर्शन कई के आइब। हाँ। हाँ बच्चा, देखे वहीं ना बैठ जायो, तोहार छोटकी ननद आई हैं तोहार आज परीक्षा लेवे खातिर, काहे कि नई नबेली अभी हऊ, यही के लेखा हमार जौन छोटकी बिटिया है नाई, ये हमें कुल में बहुत तड़वाही करती हैं कि का उनके बनावे के आवत है, का नाई आवत है, कैसे कवन सूला सहूरा है, कवन नाई है, यही के लेखा में बहुत जल्दी नई नबेली दुल्हन के परीक्षा लेवत हैं। हाँ, ज्यादातर मछरिया ग्वास पा लिया हैं, बरिया फुलौरी पा नाही लिया हैं, समझियो? हे मम्मी, उ का बतिया है ना कि हमरे मछरी ग्वास नाई बनावे के आवती है। हमरे नैहरवा में सभे खात रहिन मछरी ग्वास, लेकिन हमार भैया जे नाई रहिन, उन अपने होटलवे से बनाए के लावत रहिन, घर में नाई बिसाहिन बर्तन होत रहे, काहे कि हमारी आजी रहिन त कंठा पहिरे रहिन, यही के लेखा माई हमार बहुत दूरे राखत रहिन, त हमरे त बिसहिना बनावे के आवत नाई है। त नाई है दीदी से कह दिया कि दाल भात तरकारी पूरी त कचौड़ी बनवाए डारें, और वही पर आपन जबर कुछ फीका होए तवन आपन बताए दिया है कि हाँ, यह है गुण ढंग नाई है नई नबेली दुल्हन के। हाँ, बस का करे खातिर परीक्षा ले आवे जाई हैं। अरे बच्चा, उ बड़ी काटा ही, बड़ी काटा ही दादा, वसे कोई जबान नाई लड़ावती है, ना कोई ओकर बात काटती है दादा, के जाई ओसे जबान लड़ावे, तेकर जबनिया काट ले लेके हंसिया। हाँ। ए छोटकी देवरानी, तू एतका खातिर टेंशन ना लियाओ, आ जवन होई तवन हम तुहार सहारा बनावे, समझियो? एतना नाई डराए के चाही, वहू तो एक इंसान है हुए। हाँ, मानित हन कि जब नई नवेली दुल्हन आवत हैं गवने, तो उनका परीक्षा लेवत हैं, सासो ससुर लेते हैं, देवराना जेठानी लेते हैं, नंदियो नंदा लेते हैं, तो केहू के हाथ तो पकड़ नहीं लेबू कि केहू के हाथ, केहू के मुंह पकड़ लेबू, तो जवन है तवन देखा जाई, समझियो? आ चलो जल्दी किचनवा के तैयारी करे के पड़ी, जल्दी एमा चलो। हे छोटकी देवरानी, अरे देखो जर गया होई हो, कहाँ गए करछुलिया? करछुलिया लेके पलट दिया, और ओकरे बाद में तनी लाले लाल बनायो, हाँ, कि खाई लें तो वनहू मनसाए जाए। फिर बार बार कहे कि ये छोटकी भौजी, तोहार मछरी बहुत बढ़िया लाग रही। हाँ, तू आई रहे नई नवेली दुलहिन बन के, तो हम तुहार परीक्षा लिहन ना। हाँ, अपन तारीफी करे खातिर बहुत कुछ कइ डारी तपस्या, समझियो? हाँ दीदी, वतना ले तो हम कोशिश कइबे किहन है, लेकिन का करी, हमरी समझा में नाई आवत है कि अब रगवहिया कैसे बनाई। हमका लागत है लाओ ऐसे पूरी सोझे मछरिया डाल दिया करहवा मा, ओकरे बाद में काट काट के सबका दइ देबै और सभे खाइ लिया है। पगलाए तो नाई गई है? आय? कब्बो नाई देखी है नैहर में कि हाँ, कैसे मछरी गोस बनाई जाती है। अरे, जंगल जंगल घूमी है, दुआरा दुआरा छछानी है, तो का जान पाइबू कि हाँ, कैसे मछरी मुर्गा बनाई जाती है, कैसे नाई बनाई जाती है। छोटकी भौजी हो, ए छोटकी भौजी। हाँ, बैठो, बैठो छोटकी बहिनी, बैठो। निकाल तहन खनिया, ओकरे बाद में खाओ, देखो कैसन बनी है, कैसन नाई बनी है। हाँ, बहुत मेहनत से बनाएन है। अरे भौजी, ई का बनाई है? तुहसे हम कहेन हा मछरी मुर्गा बनावे खातिर, त तू पकौड़ा बनाए के धरी है। हाँ? तोहरे यस नाई सूर सहूर है दादा, लागत है कि कौनो दलिदरवे के घर में महकी आई है। तब पे तुहार माई बाबू कौनो गुण ढंग नहीं सिखाइन है कि कौनो गुण ढंग सिखाइन है। वह छगड़ी चरवाइन है लागत है। माई हो, आ 10 ठू 20 ठू छगड़ी दे दिया, आ दे दिया भौजी, वह दिन रात चरावे। हाँ। अरे नाही छोटकी बहिनी, ऐसन कौनो बात नाही है। हम नैहरे में कब्बो नहीं देखे महा मछरी कुछरी बनावत के, तो हम का जानी कि कैसे मछरी बनती है। अरे बड़िया फुलौरी कहा तो हम जैसे कहबू वैसे बनाए के हम तुहका दइ देबै, कच्चे कहबू तो कच्चे बनाए के दइ देबै, और अगर बढ़िया से भवल पाकल कहबू तो वह दइ देबै। हाँ, लेकिन मछरी मुर्गा हमरी बनावे के नहीं आवत है। बड़की देवरानी का, जेठानी का कहेन कि ना है, हमार तनी सहारा बन के हमार काम करवा लिहो, तवनहू ठेंगा देखाए दिहिन है। तो जवन हमरे सूर सहूर रहा तवन हम बनाए के दिहन है, समझियो? अरे बाप रे दादा, ई तो जबान चलावती है जैसे कैंची। हाँ, केकरे घर से लाई है माई पतोह आपन? ए बच्चा, जैसे तुहका आज हम कोही के घर दिहन है, कोही के पतोह बन गई है, कौनो गुण ढंग नाई रही, वैसे वनहू के कौनो गुण ढंग नाई है। रहते सहते धीरे धीरे हम कुल गुण ढंग उनका बताए देबै, जब ले मरब तब ले। हाँ, वह एक दिन दीदी बन जाई। आज ओकर लुआ लकलैया समझ लिहू है। अरे, जवन बनाए के दइ दिहे है, तवन खाए लियो। इतना कठिन परीक्षा न लियो। जब ओकरे बनावे के नाही आवत है, त कहाँ से बनाए के दइ दिए? वाह माई वाह, माने के परा, पतोहिया वाली बड़ी तारीफ ही, अब बिटियावा वाली तो धसक पर जात रही। हाँ। हे बच्चा, काहे कि तुहका दिहन है तब्बे हम ओका पायन है, वैसे नाई पाए गयन है। तो जितना दर्दिया तोहरी में रहा, उतनी दर्दिया ओकरे में है। हाँ, मानेन है कि अभी बिहाने आई है, आज वो फिर ओका हम चूल्हा पकड़ाए दिहन है, इतनी इतनी खाना खातिन, आय, इतनी खाना केका खियाइबू बहिनी, केका खियाइबू? बताओ, नाई है, हम ही बनाए के उल्टे डारी तहन। घरे घरे मुहारा पाए कौनो फायदा नाई है। हम तो सोचेन है कि चली हम अपन नाई है नई नवेली दुल्हन के परीक्षा लियाबे मछरी बनावत के, लेकिन तू पहिले में ओकर कपारे पे बैठा लिहिउ है। हाँ। हे छोटकी बहिनी, वो हमार नाई होए कि जितना ले कही रहा उतना ले हम बनाए के कूट पीस के रखे ले मा दीहन नहा, तब वहाँ खटियावा चढ़ बैठी रहा। बहुत बलवायन नहा कि नाई है जाए के तनी बलाए दिए छोटकी बहिनी का चली आवे घरा मा, छोटकी बहिनी का चली आवे घरा मा। लेकिन जब लीले के भई रहा तब छोटकी बहिनी आई नहा, नहीं तो खटियावा पाके फिर अंगनवा मा नाई आई नहा कि अंगनवा मा आई के देख ले का करे खातिर भौजैया बलाइस है का नाई बलाइस है। तू परीक्षा लेवे लायक है, आय? परीक्षा लेवे लायक है? तोहार सास कही ना चाय बनावे खातिर, त शक्कर के जगह पे उठाए के तू नमक वह डार दिहू रहा। का तू आई है का है? का हमका नहीं पता चली? अरे यह है कि दबाई के पेटवा में राखेन है, वह चाहे जवन होई, समझो? तबले माई बोली थन, तबले कचर, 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 हाँ, बात बढ़ाए जाती हैं। हाँ, ई नाई जानती हैं कि हम का किहन है ससुरारी में, का नाई किहन है, या का नाई सामने जाहिर करतीन। हे मझिलकी भौजी, तू कौने लेखा बात करत हऊ हो? हाँ? कब ऐसन हम किहन है जौन हमार सास नैहर में फोन मिलाए दिहिन है? वही लायक के कुतुइन बेशरम है ये है हमार सास कि ससुर नैहर में फोन लगाए दिया है, नहीं तो अगर जो कहूँ पढ़ी लिखी शिक्षित समझदार होत ना, तो कहूँ यह लंग से वही लंग नहीं कहते। आ नैहर सासू फोन लगाए तो बड़ी दूर के बात रही, समझे? आज चली थे उन्हों का हम अघवाए दिया भाई कि का जरूरत पड़ी रहा हमरे नैहर में फोन लगावे के। बहुत जोर चटकना लाग हो झिनका बहिनी, बहुत जोर चटकना लाग। आयु रहा हमरे नौकी पतोहे के तू परीक्षा लियावे खातिर, तब औरा कुछ पूछ लियाओ। अघाए जाबू, अघाए जाबू, हाँ। एतना जान लिहू, कौनो गरीबे ठिठुरे घर के नाई हम बिटिया लइके आएन है कि उ बात बोले मा जनबे ना करी, चाहे कुछु ना करे मा जाने, लेकिन बतिया बोले मा बहुत आगे है। ए माई, लाओ अब हमार जौन बर बिदाई होती है, तौन बर बिदाई करो, चली हम अपने घर का रास्ता नापी। तोहरे हियाँ रहे मा बात के बतंगड़ बाढ़ी, ओकर बाद में अपने खइहस बाढ़ी। तैसे बढ़िया है कि हम अपने घर ही काहे ना पड़ी रही। का जरूरत पड़ी है तोहरी घरे आवे खातिर? अरे ना बलाई होती कि नई नवेली दुल्हन के परीक्षा लेवे खाए, तो हम अइबे ना करती तोहरे मोहारा पे। का को हम अपने घरे नई पकौड़ी बनाई के खाई लेबे? हाँ, तो का बर बिदाई करी? जौन पहिरे हयू, तौन लुगरिया पहिर के आपन चली जाओ। और का दइ देई? 4000 के लुगरी है, कहूँ कम है? हाँ दीदी, हाँ, मम्मी सही कहत हिन, वह पहिन कर चली जाओ। हमार पहिर के बियाह भई रही, और तू वह पहिन कर चली जाओ। ए छोटकी, अरे तनी नमकवा कम होइगा है, नमकवा तनी भर और डार देता, नहीं पूरे पैकवा के नमकवा डार दिए। आ देख कितना बढ़िया लागी पकौड़िया खाए मा। हाँ दीदी, हाँ, वहीं रह के आए के हम डारी त हम, तनी रुक जावा जा 2 मिनट। कके नैहर से, कके नैहर से आई हूँ बीकम बलम, कके नैहर से आई हूँ बीकम बलम, बेलनवा ना धरब चलौनी कलम, हाँ, हाँ, बेलनवा ना धरब चलौनी कलम। कके नैहर से, ए राजा नैहर से, कके नैहर से आई हूँ बीकम बलम, बेलनवा ना धरब चलौनी कलम। आह दुलहिन वाह, यहाँ पे तो हजरिया दिया के मन कहत है, लेकिन का करी, जेबवा खाली है, यक्कहो पैसा नाई है जेबवा मा। चला उधारी रही ना बच्चा, अगली सीजन मा हम तुहका हजारी के नोट दइ देबै, ठीक है बच्चा? सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा, सास पिए बीड़ी।